तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएंगी मेरी आंखें, अगर बंद हो जाएंगी मेरी आंखें, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। हमको तुमसे प्यार हुआ है, जीना दुश्वार हुआ है। ओहो, अगर झूठो तनी सपनो मइहाँ अगर गाय देउ, तब आइ गिर पड़त ही झम्म से मोबाइल मइहाँ। नाव लियो बस शैतान हाजिर। जीव कचाइ गा है तुहसे एकदम से। को जानी कब भगवान तुहसे फुर्सत देहैं हम्मै। Hello, hello, hello. अरे अब्बे बाद में बात करबे, अबहीं गाड़ी चलाइत है। कहूँ पुलिस वाले देख लेहैं तो चालान काट देहैं, तुरंते चालान काटत हैं ससुरे। दहिजरी पूत, जहाँ तू गड़िया चलावत हो, तहाँ हम छगड़ी आयन ना खुटियावे। तोका हम देखित है दहिजरी पूत। यह कुल करबे करबो। कहित है हमसे बिहावा कइ लो, रानी बनाए राखब तोका। दहिजरी पुतऊ नहीं कई, सकल ना सूरत, नाव राम मूरत, वह वाली हाल है। कुछ गंधात है, लागत है जैसे कोई जरत है हम्मै देख के का। हाँ दहिजरी पुतऊ बहुत होनहार हइये हो, तोका देख के जरित है हम। देखो फुलगेंदा, चुड़ैल घस सकल है तोहार, लेकिन हम हन कि अबहू तोका हम चाहित है उतने। हम्मै अपने खूबसूरती पर तनिको घमंड नाई है। कलिहा तीन चार रिश्ता आवा रहा, लेकिन हम साफ साफ मना कइ दीन। हम कहेन हमार सबसे नीक फुलगेंदवे है। फुलगेंदा, अगर तुम नहीं मानोगी ना, तो मैं बागी बन जाऊंगा, बागी, और गांव वालों को चैन से जीने नहीं दूंगा। अच्छा ठीक है, रखित है, अम्मा हमरे आवत ही। आइ गई, एनहू के यहाँ गलते टाइम पे यहाँ आवे के रहत है। अरे जब हम बागी बनब ना, तो सबसे पहिला गोली हम इन्हन के यहाँ मारब। हैं? रिचार्ज, रिचार्ज, दिमाग खराब कइके रख देत हैं। 3 दिन नाई बीतत है, रिचार्ज खतम होइ जात है, तैसे फोने पे यहाँ फोन करे लागत है कंपनी वाले। हम जानित है कि काहे वो इतना रिसियात ही, हमें पता है। अरे कल्लू भैया, का भवा बाबू, काहे रिसियान हो यार? कुछु नाई बप्पा, कंपनिया वाले के यहाँ गरियावत रहेन। रिचार्ज खतम भए एक दो दिन नाई बीतत है कि कंपनिया वाले बेर बेर फोन करते हैं, दिमाग खराब कर देते हैं एकदम। 3 दिन पहले वही फोन करे लगिहैं कि आपका रिचार्ज खत्म होने वाला है, तुरंत रिचार्ज कराएं। और रिचार्ज बप्पा जब तक रहत है तब तक नेट ठीक से चलत नाई है। हमरे बढ़िया है, हमार नेट वाला मोबाइलिये नाई होए। अब ये नेटवर्क के समस्या के वजह से इतना समस्या उत्पन्न हो जात है कि अब हम तुसे का बताई बप्पा, तुसे सही सही बताइत है बप्पा। फुलगेंदा का जरावे करती तीन चार ठो गर्लफ्रेंड बनाए हन, और जब कहूँ फुलगेंदा का देखित है तो उन्हें जरावे करती उनके सामने वीडियो कॉल कइ दीत है। और वही लोग फोनवा जैसे उठावत ही, बस देख के डेराए जात ही, और वो सबे तुरंते फोनवे काट देत ही। आय, डेराए जात ही, ऊ काहे रे? बप्पा, नेटवर्कवा के वजह से वहरिया फोटुइया बहुत गड़बड़ दिखाए लागत है। हम्में तो लागत है ना कल्लू बेटा कि समस्या नेटवर्कवा मइहाँ नाई है, समस्या तोरे सकलिया मइहाँ है। अरे नाही बप्पा, तू झूठे डाउट करत हो। भगवान हम्में इतना फुर्सत मइहाँ बनाइन ही कि हमरे मइहाँ तो कोई कौनो कमिये नाई निकाल सकत है कब्बो। फिर तो नाई चुड़ैलिया के फोनवा आएगा। ए, नाही, कौनो नवा नंबर लागत है, लागत है कोई दूसरे क होए। हेलो, हेलो, भैया कहाँ से बोलत हो? अपने घर से। अरे भैया, पान वाले बोलित है। तब का करी हम, बताओ, आरती उतारी? नाही, 5314 रुपया बकाया है, इज्जत से लाइके दे जाओ। और नाई देब तब का कैले हो? कुछु नाई करब भैया, तू तो गुस्साइ गयो। तू बतिया ऐसे करत हो? कौने चीज के हन तोहार उधार, बताओ तनी हम्मे। 12, 12, 12 रुपया, ई कुल सब सिगरेट के पैसा होए भैया, और कुछ आस्की लिखा है हमा। अरे यार, बड़े खराब आदमी हो तू। सिगरेट हम हाथ नाई लगाइत है। हमरे पापा कहिन ना कि सिगरेट के यहाँ कब्बो हाथ ना लगायो। यही के मारे हम दूरन से ऐसे लकड़ी से हम पी लेइत है। और तू कहत हो कि हम सिगरेट के पैसा बाकी हन, तोहार दिमाग तो नाई खराब होइगा है? अरे भैया, गलती होइगा, लागत है रॉन्ग नंबर लाग गा। यही बात तो हमहू कहा चाहत रहन। रखो फोन, पैसा कटत है हमार। लेकिन फोनवा तो हम यहाँ से मिलाए हन भैया। यार, बहुत बदतमीज आदमी हो तुम यार, जबान लड़ाते हो हमसे। अच्छा भैया, गलती होइगा। का रे कलुआ, केहकर फोन रहा रे? ससुरार के। हाँ बप्पा, हुएँ से फोन आवा रहा। का रे कलुआ, जब तोहार अबहीं बिहावे नाहीं भा, तब कौन ससुरार रे? तोहार तो भय है ना? हाँ, हाँ, हमार तो भइबे किहिसी। तब हुएँ से आवा रहा यार। दुनिया का तू चूतिया बनाए लेहो कल्लू, लेकिन हम्मे न बनाए पइहो। हम तुसे कहेन ना कि सिगरेट का हाथ न लगायो। तो नाई लगाई थे बप्पा, हाथ बिल्कुल नाई लगाई थे, तोहार कसम खाए कही थे। बस दूरिन से ऐसे लकड़ी में फंसाए के पी ली थे, हाथे से बिल्कुल नाई पी थे। हाथ नाहीं लगाई थे बप्पा, तोहार कसम। का रे कलुआ, ई बताओ, स्कूली से तुहें मास्टर साहेब भगाए काहे दिहिन? बड़के बप्पा, वहमा हमार गलती नाई है। मास्टर साहेब पूछिन कि बिजली कहाँ से आती है, तो हमहू बताए दिहन कि हमरे मामा के घर से। तो पूछिन कि ऊ कैसे, तब हम कहन कि हमरे बप्पा और हमरे बड़के बप्पा जब जब लइटिया जात है तब तब कहत हैं कि काट दिहिन सारे। तो उनके सार लोग हमरे मामा भए, तो हमरे मामा हियाँ से लइटिया आवत है। बताओ बप्पा, कुछ गलत कहन हम? यही नाले में मारे दौरे, बस हम हुआँ से भाग आएन बस्ता उठाए के। जियो शेर, नाही एक शिकायत और करत रहे तोहार। हाँ, हाँ, लेकिन वहू मइहाँ हमार कौनो गलती नाई है। हमसे वह पूछिन कि बताओ तुम्हें सबसे ज्यादा का पसंद है, तो हम कहन कि पूजा। तो मास्टर साहब कहन कि नवरातन लाग गए है, तू बहुत बड़े संस्कारी होइ गए हो भैया। तो हम कहन नाही मास्टर साहब, तुम्हें बहुत बड़ी गलतफहमी होइ गए है, हम ऊ पूजा के बात नाई करित है, हम ये पूजा के बात करित है जे हमरे बिंचिया पर यहाँ बगलिया में बैठी ही, ये हमें बहुत पसंद ही। वाह बेटा वाह, अच्छे बाप के बिगड़े औलाद। तू हमार कहियो नाव रोशन करिहो, जरूर करिहो एकदम। लेकिन हमरे पर तो फोन कइके बुलावत रहे, कहत रहे कि कलुआ के यहाँ भेज देउ, बहुत नीक लड़का है ऊ। कौन तो ऐसा नीक काम कइ दिहे रे कि तुका यही मेर मोहाए लागे हैं? मोहाए नाई लागे हैं, उनके फटी पड़ी होई। आवत मइहन बताए आए रहन ना कि तोहार जौन चक्कर मैडम से चलत है, ओका हम प्रिंसिपल साहब से बताए देबे। तो वह में बुलावत होइहैं, तेलपनिया लगावे करती हमरे। तू बेटा एक ना एक दिन हमार नाम रोशन करिहो, एमहा कौनो दुई राय नाई है। तू ससुरऊ पढ़े जात हो कि ब्लैकमेल करे जात हो?